जानत है बहिनी, ई घरा में रोज एक्के रकम खनवा खाए के मिलत है, चाहे दाल भात परवर के कलौजी, चाहे दाल भात परवर के भुजिया। एक ठू खेते में परवर का बोए हन कि रोज परवरवे खाए के पड़त है। परवर के अलावा कौनो साग सब्जी और घर में खाए के मिलबे नहीं करते। एसे अच्छा त हमार नैहरवा रहा, 7 दिन में सात रकम सब्जी तो खाए के मिलत रहा। ई ना जानू बहिनी कि हमरे बूढ़ा के पास पैसा ना बा। अरे बूढ़ा के पास बहुत पैसा बा, एक नंबर के कंजूस हैं। जब खेते में परवर बा त काहे पैसा लगा के कहीं से साग सब्जी खरीद के लावे जइहें? ई माई बेटवा रोज परवर खाए खाए तो परवर के नाई चुचुक गए हैं। अब लागत बा वैसे हमहू बनइहें। ई लेव दुलहिन, बजरिया से सब्जिया लइके आ गई। का करे के सब्जिया लावे गए रहू? जब तोहरे खेतवा में परवर बा, त रोज परवर खाओ, दूनो तीनों टेम मिलाए के। कौनो अपने लिए सब्जिया खरीद के लइके ना आया है, तोहरे लिए लइके आया है। रोज परवर खात खात तोहरे ही नकिया टेढ़ हो जात है। 100 रुपया के सब्जी है, हमार चले ना तो सही में हम रोज परवरवे खाई। अपने खेतवा में परवर रहत भरे में तोहरे लिए 100 रुपया के सब्जी लइके आवत है। तनी हिसाब से सब्जिया बनायू, ताकि हफ्ता 10 दिन चले, ई ना कि एक दिन कुल बनाए के धैन आओ। का हो अम्मा, 100 रुपया के सब्जियो लेके आयो, कहा थे वही में हफ्ता 10 दिन चलावे के? हाँ? अरे दुलहिन, 100 रुपया के सब्जिया तुम्हें कम लागत बा? आधा किलो टमाटर ले लिए है, 10 रुपया के धनिया पत्ती ले लिए है, कच्चा मिर्चा बा, शिमला मिर्च बा, बोड़ा बा, यह कुल मिला के 100 रुपया लग गए। का जौन लेके आए है सब्जिया निछाने, यह बनाए के खैबू? एमे आलू उलू नहीं छोड़बू? अरे आलू तनी ज्यादा छोड़ दो, तनी तनी के बनैबू तो हफ्ता 10 दिन चलबे करी। बहुत कंजूस देखे है अम्मा, लेकिन तोहरे जैसन कंजूस नहीं देखे है। हमरे जगह कोनो दूसर पतोह रही होते ना, तो कहिए ना छोड़ छाड़ के भाग गए होते। पैसवा रहत भरे में इतना कंजूसी दिखावत हियो। अरे मनई के पास पैसवा ना रहत है, तू कंजूस रहत हो, कंजूसी दिखावत है। काहे को ओकर मजबूरी रहत है, तब कंजूसी दिखावत है। आ तोहरे पास तो पैसवा बा, तब काहे तू कंजूसी दिखावत हो? का जब ऊपरा जेबू त पैसवा लेके जेबू का? केहू पैसवा ऊपरा लेके गए है कि हम ही ऊपरा लेके जाइब? अरे जौन कुछ रही तुही लोग खातिर छोड़ छाड़ के जाइब। तोहरे लोग के बस चले ना, त एक दिन में कुल पैसा खा पी के उड़ाए दे जाओ। ई तो हमरे एस बा कि संभार के रखे ही, चाहे कंजूस कहो चाहे मक्खी चूस कहो। जेतना लाए दिए ही 10 दिन तक यही में अटाओ बटाओ, और नहीं तो जैसे परवरवा खात ही वैसे परवरवे खियाइब। बताओ बहिनी, का सोचे रहे, का हमरे संगा होत बा? सोचे रहे इतना दिन तक तो हम अकेले में काम करत रहे हैं, अब हमार देवरनिया आ गवा, अब तनी हम आराम पाई जाइब। ई तो जौन देवरानी पाए है कि ऐसन मीठ मीठ बोलिया बोलत है, कुल कमवा हम ही करे पड़ जात है। बहुत चालाक बा हमार देवरनिया, कैसे मीठ मीठ बोल के कमवा करवावा जात है, अच्छी तरीका से जानत है। जाई जल्दी से कंडिया ले ले, ओकरे बाद जाए के खनवा बनाई। अरे ये हमार जीजी, काहे तू अकेलवे कंडिया लेवे चली आयु? काहे ना हम्मे बोलायु? हाँ? आ ये इतना कमवा खातिर तोका बलाई छोटकी, हम सोचे घरा कमवा तय करते है, बहरवा कमवा हम कइ लेई। आही जीजी, तू अकेले काहे कमवा करबू? हम का करे है? जौन कमवा करीब दोनों जनी मिल बांट के करीब। जौन कमवा तू करबू जीजी, उहे कमवा हमहू करीब। दोनों जने मिल बांट के करे से जल्दी से कमवा होइ जाई। मान लेव यह कंडिया तू लेवे आए हो, एक बार तू घर में ले जाके धयाओ कंडिया, एक बार हम जाए घर में धयाई, जल्दी होइ जाई कि नहीं होइ जाई? और कमवा बराबर के होई, केहू केहू कहे लायक ना रहे कि तू ज्यादा केहू हम कम किए। कहियो हम तो ऐसे कहबे नहीं करब छोटकी, काहे कि हमारे ऐसन कहे के आदतिये ना है। अब के जाने आगे चल के अगर तू कहो तो तोहार बात अलग है। यही से कहत है नहीं जी, देवरानी जिठानी जौन कमवा किहा जाई, आधा आधा मिल के किहा जाई, ताकि केहू केहू के कहे लायक ना रहे। अब मान के चलो जीजी, घरे कमवा तुम्हें बतावत है, जैसे हम दाल बनाए लिए, तू भात बनाए लियो, तू रोटी बनाए लियो, हम सब्जी बनाए लिए, तू बर्तन माज दियो, हम धोई दिए, इहे कुल कमवा मिलजुल के किहा जाए तो केहू भारी नहीं लगी। बतिया हम सही कहत है कि गलत कहत है, अब तू ही बताओ जीजी। अरे नाही नाही छोटकी, बतिया त एकदम सही कहत है, कहियो गलत त कह सकत है। इतना जान रखियो जीजी, जौन काम प्यार से मिल बांट के कइ लिहा जात है, वो काम झगड़ा लड़ाई से नाय होत है। हम झगड़ा करे सिखही नाय छोटकी, जब तू नाय आए रहो बियाहवा कइ के, तब तो कुल कमवा हम अकेलवे करत रहे, तब कैसे झगड़ा करे जात रहे है? अकेल मनई कैसे झगड़वा करे जाई जीजी? का उ देवलिया से झगड़ा करी? जब दुकेल होइ जात है, देवरानी जेठानी आइ जाथिन, तब झगड़ा होत है। जानत हो जीजी, हमरे नैहरवा में हमरे तीन भौजाई हैं, आज तक कहियो ये लोग में झगड़ा लड़ाई भइबे नाय किया। जानत हो काहे? काहे कि हमार माई तीनों भौजइयन के कमवा अलग अलग बांट दिए हैं। जेकर जौन कमवा रहत है, वो कमवा करत है, केहू केहू से मतलब नाय रखता है। यही से जीजी कहियो हमरे नैहरवा में केहू से झगड़वा होइबे नाय करता है। सब जाए दे छोटकी, हमहू भगवान से इहे प्रार्थना करब कि हे भगवान, आगे चल के हमरो घर में कहियो लड़ाई झगड़ा ना होए। काहे झगड़वा होई जीजी? देवरानी जेठानी आपस में मिल बांट के बराबर बराबर कमवा किहा करिहे तो काहे झगड़वा होई? अच्छा, उ कुल बतिया छोड़, पहिले ते घरा चल, नाही गौवा कौनो मेहररुआ देख लेइहें तो इहे कहिहें, देखो बहिनी, अबहिन चारो छह महीना आए ना भए, और देखो छोटकी दुल्हनिया के लुपुर लुपुर बहरे भीतर करे लग। जानत है छोटकी, हमरे बियाहवा के 5 साल होइ गए, तब तक हम बहरे ना निकरे है। जब हमरे दुइ ठो लड़के होइ गए, दुइ लड़का के माई होइ गए, तब बहरे निकरे लागे है। और उहो जब सास कहिन बहरे निकरे के, तब निकरे लागे है, अपने मर्जी से ना निकरे लागे। उ कुल जमाना गए जीजी, अब पतोह लोग बहरे ना निकरिहें तो उनके काम धाम के करी? घर के भीतर करिया के रखे से काम चली? अरे अपने कामे धंधा के मारे त बहरे निकरत हईन, कौन कई केहू के लगे उढ़र छिनर जात हईन। अच्छा जीजी, एक काम करो, बतकहिया ना कइके कंडिया लेके घरा चलो। एक बार कंडिया तू लेके आओ, एक बार हम लेके आवत हई, हिसाब बराबर रही। देखियो बहिनी, हमरे देवरनिया के कैसन मीठ मीठ बोल के कुल कमवा करवावे जानत है। अब इहे देख लो बहिनी, हम तो जानी हमार देवरनिया बहुत संस्कारी बा। अरे संस्कारी तो बा ना, दिमाग के बहुत तेज निकरी। अब मना में एकरे इतना खोट भरा बा कि हम जनते ना रहे। अब तू ही बताओ बहिनी, का उम्मीद करी अपने देवरनिया से हम? डोली से बहिनी उतरी ना कि आवत आवत पटीदारी चालू कर दीस। का रे ए बड़की, काहे के तै कपड़वा धोवत है? छोटकी कहाँ गए? का करबू अम्मा, अबहिन जुग जमाना कुछ अइसने चलत बा। अबहिन के टाइम में देवरनिया आवत हिन, गिन गिन के कमवा करावत हिन, इतना जान रखियो अम्मा। पटीदारी करत है हमसे, हमसे का कहत रही जानत है उ? कहत रही, जीजी जितना कमवा तू करबू उतना ही कमवा हमहू करब, ना तुसे एको कमवा कम करीब ना तुसे एको कमवा ज्यादा करीब। ओकर कहना है ना अम्मा कि जैसे दाल हम बनाए लिए भात उ बनाए लीस, रोटी हम बनाए लिए सब्जी उ बनाए लीस, चूल्हा हम पोत लिए बहार लीस उ। माने अकेले कमवा उ नाय करी, पटीदारी में चूर बाय। जितना कमवा हम करी उतने कमवा उ करी, ओसे ज्यादा नाय करी। ऐसे कहत रही तोसे छोटकी? का करबू अम्मा, अबहिन के जुग जमाना ऐसे ही चलत बा। अबहिन के पतोह लोग ऐसे ही आवत हईन। ई कौन आदत है छोटकी के कि गिन गिन के काम करी? अबहिन ओकरे दिमगवा में चलत का बा? अब कैसे बताई अम्मा कि ओकरे दिमगवा में का चलत बा? ना ओकरे दिमगवा में तू ही घुस के बैठी है, ना हम ही घुस के बैठी है। अब तू ही बताओ अम्मा, बहिनी के बियाहवा के भए अबहिन केतना दिन भए? बहिनी के बियाहवा के बदवा न एकर बियाहवा भए। जब बहिनी कुंवारी रहिन, रहत रहिन है, तो उनके कपड़ा लत्ता के साफ करत रहा? हम ही न साफ करत रहे। आज तक कहियो बहिनी से हम पटीदारी किए? ये उते भर हमसे पटीदारी करे लाग। अब बहिनो अगर ननद नंदोई आई जाती, उनके कपड़ा लत्ता हम ही साफ करी थे, लेकिन कहियो आज तक हम पटीदारी नहीं किए है। ई जौन तोहार छोटकी पतोहिया आए बा अम्मा, हमें काम करे सिखाई, कैसे काम किया जात है। कहत बा काम बराबर बराबर करो। जात है यही लागे छोटकी से कहे कि अब घरा में नया नौटंकी का चालू कर दिए बा। नाही नाही अम्मा, अबहिन तू कुछ ना कहो, जब अपने अखिया से देखियो तब कहियो, नाही तो बिना मतलबे के हमें कही कि जाए के सास से चुगली कइ दीन। और हम ई ना चाहते कि हमरे लेके घर में झगड़ा होए। झगड़ा होई तो होई, ई कौन बात के माने है कि बड़की पतोह के हमरे आए इतना दिन होए गए, केहू से पटीदारी करबे ना किस। आई माई अबहिन 4-6 महीना आए ना आए पटीदारी करे लागिन। जाए दो अम्मा, जैसे इतना दिन से अकेलवे हम कमवा करत चली आए, वैसे अबहिनो कमवा कइ लेब। का कमवा करब भुलाए गए है? तू ही तो ओकर आदतिया बिगाड़े है, यही से मनबढ़ू होए के बा। तनी से अगर बोले सीखे होतू ना, त आज ऐसन करबे ना करते। ए जीजी, पाँच रोटी हम बेले और तू सेकियो। अब तू आए के पाँच रोटी बेले, जाए के हम सेक देई। अरे छोटकी, ते रोटिया बेल, हम तो सेकते है। जैसे पाँच रोटिया बेले, वैसे 10-15 रोटी और नहीं बेल पाइबे? नाही जीजी, जौन कमवा करीब बराबर बराबर करीब, ना तू ही कम करबू ना हम ही कम करीब, तब ना देवरानी जेठानी में प्रेम बाढ़त है। मान ले अगर कमवा तू कम करबू तो हमार नकिया टेढ़ होई, और अगर हम कमवा कम करीब तो तोहार नकिया टेढ़ होई, तो काहे कैसन हम लोग होई देब, काहे ना बराबर बराबर करी? तू उठो जीजी, पाँच रोटिया तू सेक ली, अब आवत है हम सेके खातिर। का हो ए जीजी, रोटिया बनवे में कै मनई लागत हिन? 10-15 रोटी बनवे में दुई मनई मिलके बनावत है। अरे केहू भी अकेलवे बनाए सकत है। ई तो हमहू जानी थे कि अकेलवे भरे के काम बा, लेकिन का कह सकी थे दखिनहा? ए दीदी, हमही अपने जेठानी से कहे है कि जौन कमवा कहिए बराबर बराबर दुनो जनी मिल के करे क होई, ना तू ही कम करबू ना हमही कम करी। पाँच रोटी हम बेले है तो जीजी सेकिन है, अब पाँच रोटी जीजी बेलिहैं तो हम सेकब। देवरानी जेठानी के ऐसे ही मिल बांट के काम करे के चाही, तो देखबू ना दीदी घर में कहियो झगड़ा होइबे नहीं करी। ई कुल का हम देखत है जीजी, ई तो पटीदारी होत बा। ई कमवा तो कुल हम अकेले में कहना, ई तो हमरे हाथ के घलौना है। खाली तोहरा ही नहीं, हमरहू हाथ के घलौना है। चाही तो कुल कमवा अकेले में हमहू कह सकित है, लेकिन जब देवरानी जेठानी है तो काहे के ऊपर अकेला भार देई, दुनो जनी मिल बांट के करी। एकरे माने नैहरवा से तू कुल सीख पढ़ के पक्की होके आए हो, यही से उते आवत जीजी से पटीदारी करे लागी। एका पटीदारी नाय कही जात है, एका देवरानी जेठानी के प्रेम कही जात है। अरे देवरानी जेठानी माने तो बहिन बहिन है ना, तो बहिन बहिन से केउ पटीदारी करत है कि हम ही करी? का हो जीजी, मान लिया बहुत बढ़िया देवरानी पाए हो, मीठ मीठ बतिया कह के कितना बढ़िया तुमसे काम करवा लेत बा। हमही भले है, ना कौनो हमरे देवरानी है, ना जेठानी है, और पटीदारी करे कौनो सवाले ना उठते। आपन कुल कमवा हम अकेले में करी थे। तोहरे जैसन देवरानी जेकरे घर में रहे ना, ओका तो भगवाने बचावे। पता नहीं जीजी कुल कैसे बर्दाश्त करत हिन। यहाँ देखा, कैसन बैठी ही मोटकन आराम से, हमरे सुख चैन में आग लगाए के बैठी रहो हथियो। सब चिंता फिकिरिया बिसारी लई दा हो राजा, चार चार चाक वाली सारी लई दा हो राजा, चार चार चाक वाली सारी लई दा। झिनकुआ का अम्मा, आज हम तुहसे बहुत खुश हई, बहुत ही खुश हई। चार चाक वाली सारी नाई, जौन तू मुँह से निकाल देबो ना, तवन हम हाजिर कइ देब। और देखा हमरे हथवा में का है, तहार फेवरेट, तहार मनपसंद। देखो, कुल्हड़ खीर हम बनवाए लान है, खाए के देखो कितना मजेदार है। अरे रे मोरी मैया, आज हमरा झिनकुआ के पप्पा हमरे ऊपर इतना मेहरबान कैसे? अरे आज का हुआ? ना हमार जन्मदिन हुआ, ना हमरे शादी का, का बोलत हउ, सालगिरह हुआ, ई कौने खुशी में हमें मीठा खवावत हउ? तू समाज सुधारक जवन हो, तू बहुत अच्छा अच्छा काम करत हो, दखनहिया का उजड़ा घर बसाए दिहो, अपने दिमाग से, अकिल बुद्धि से। पांच बिटिये ओकर बेगाना भय रही बेचारी, भूखे पियास से तड़फती रही, हैं? दखिनहिया हमें सब कुछ बताइस, सब कुछ बताइस, कहिस बड़े जने हम बहुत दुख काटन, हमार बिटिये बहुत दिक्कत काटिन, लेकिन जिज्जी के नाता जान लियो, हमार घर बसी गए, वही से हम खुश होइ गएन। आ तहरे खत्ती देखो, आगे आगे देखा हम काव काव लाई थे तुहें खत्ती। दही जुरुक नाती, दखिनहिया घर बसाए देहेन गच्च होइ गए। हमार बसा बसावा घर उजाड़ दिहिस, हमरे सुख चैन में आग लगाए दिहिस, लेकिन कहुना नाई। चला, हमरो नाव है बिजली, बिजली नाव है, ऐसन कहर ढाइब ना कि छीछालेदर होइ जाबो कुल्हिन घरे। अरे दखिनहवा तहूँ गजब ना है, नाई तो। ए हमारे जीजी, हम तो कुछ भी ना कर पाइत। खाली तड़प तड़प के रही, हमार बिटिया तड़प तड़प के, के जाने कौने कोने जावा जात पारे जाती। हमरन का नवा जिंदगी मिला हुआ कुल बड़े जने से बतायन है। हाँ, अरे वाह, आज बड़े जने इतना जीजी के महात है, इतना महात हम कहियो ना देखन। बहुत प्यार उमड़त बाटे ना, देखाई लिया, देखाई लिया तो एक दूसरे के लिए प्यार। ऐसन चाल हम चलब ना कि दोनों जन के आँखी किरकिरी होइ जाबो, किरकिरी। अरे झिनकुआ पप्पा, ई का कहता? अरे हम तुहे आज बहुत महाइत है, बहुत महाइत है। महात है कि हमार बरवा छुअता, अच्छुअत का हो? छेड़ो न मेरी जुल्फें, सब लोग क्या कहेंगे, सब लोग क्या कहेंगे। हाँ, नहीं तो ई सबके सामने हम छे बाटे। हमको दीवाना तुमको काली घटा कहेंगे, काली घटा कहेंगे। छेड़ो न मेरी जुल्फें। अरे रे मोरी मैया, ए ललका जीजी, चला ऐसे हमहू तू चला जाए। अब आए, अब आए, असला टाइम हम अपन रंग देखाई। हमरा शरम लागत है, तो छोड़ा, हमें छोड़ा, हम जाइत हई। ए हमारे जीजी, हमें माफ कर दे जीजी, हमें माफ कर दिया। हम जानित है जीजी, हम जानित है, अच्छे से जान गए कि तू बहुत अच्छी बाटे। सब दुखियन का दुख दूर करत है, तो जीजी हमारा दुख दूर कर दिया, हमार घर ना उजाड़ा है हमारे जीजी। अरे ये बहिनी, हम कहाँ के घर उजाड़ी ताई? छोड़ो, छोड़ो, हमार गोड़वा छोड़ो। हमरे गोड़े ना गिरो। उठ के खड़ी हुआ, खड़ी हुआ। नहीं जीजी, हम उठ नहीं सकता ना, तारे ही गोड़े बहरान रहब जब तक तू काबू नहीं किया, माफ किया। जीजी, ऐसन कुछ करो ना कि यही घर में हमहू परी रही। दखिनहा हमार जान लिया, बड़ी दीदी, बड़ी बहिन हुए, छोट बहिन बन के हम रहब, उनके सेवा करबे, संग रह करबे, उनके बच्चन का देखब, संभारब, जौन जौन कहबू तौन तौन सारा काम हम करब। आ जबान न हुआ सब, सबका जूठन कूठन पाइब ना, उहे खाए के अपन जिंदगी गुजारब, लेकिन कबो शिकायत ना करब, कबो शिकायत के मौका ना देब तुका जीजी। हमें माफ कर दिया, हमरो घरा बसाए दिया, हम उनसे बहुत प्रेम करित हई, उनके बिना नहीं रह सकते ना हम, या हमारे जीजी। हे दखिनहिया, दखिनहिया। हाँ जीजी। अरे, बहुत चालबाज ही, बहुत चालबाज। कहूँ एकरी चाल त नाई हुए, हाँ? नहीं, बाद में जाए घर में घुसी जाए, और फिर तहरन का सतावे, बिटियन का सतावे। ए हमारे जीजी, का पता केहू के जीव में काव है, कैसे केहू जान सकत है? बोला जीजी, बोला, हमें माफ किहू कि नहीं? चला ठीक है, माफ किहन तुहें। चला तुमका लेके घर का चलित है। हाँ, बूढ़ा से बताई दी, अपने देवर बबुआ से बताई दी कि हाँ, ये बहुत अच्छी लड़की है, गलती हो गई, एक बार माफी मांग ली, अब रही हैं, सब हिल मिल कर रही हैं, दोनों बहिन बहिन की तरह रही हैं। चला उठो। होई गए, होई गए, सीढ़ी का पहला कदम हमार कामयाब होई गए। बहुत बढ़िया हमार जीजी तो बड़ी अच्छी, बड़ी अच्छी। चला जीजी हमार घर बसाओ। हे जिज्जी, सही तू बहुत बोली हो, एकरे बारे में तू अभी जानती हो नाहीं, ई बहुत चालबाज ही। हाँ, बाद में परेशान करी जरूर लड़कियन का और दखिनहाओ का। नाहीं जिज्जी, नाहीं, कहा तो हम लिख के दे दी, लिख के दे दी कि हम सबके साथ ही हिल मिल के रहबे। हमरे अंदर कौनो चालाकी ना है, कौनो बेईमानी ना है, एकदम साफ दिल है हमार जिज्जी हो। जा बहिनी, तू ललका परेशान किहे हो बेचारी कहिया, नहीं तो। केतना अच्छी ही हमार मेहरारू, केतना अच्छी ही, केहू का दुख नाहीं देख सकत। हाँ, येनहू बेचारो का घर बसी जाई। चला ठीक है। अच्छा चला सब जनी, चला, चला बुढ़िया के लगे चली। बहुत बढ़िया, जैसे जैसे सोचत रहन वैसे वैसे हुअत बाटे। अब हमरे सीढ़ी का दूसरा पायदान सफल भवा। ए अम्मा, हमार कहा माने लिया, तहरा दो दो पतोह रही है ना, अब तू राज करबू राज, एक जनी घर मा काम करिहे, एक जनी बाहरे काम करिहे, तुहे एक टहल न करे के पड़ी। हाँ अम्मा, माफ कर दे, हमरे अंदर कौनो खोट नाई है, घर के भलाई सोच के आन ना कि तहरे पाँच नातिन ही, एको नाती नाई है, त आइब हम घर मा रहब, तहरे घर का वंश आगे बढ़ाइब, हमरही आल औलाद होइ जाई, बेटवा होइ जाई, त इहे कुछ सोच के हम आए ना, इन्हीं हम लाइन ना, हम खुदे तो अइबो नाई के ना अम्मा हो। हाँ, त हमरही से का आल औलाद होइ जात ना, नाती होइ जाता रे, त निर्वंशी के डंका जान बाजत है। उ तो सब कहब छोड़ दियत कि निर्वंश के डंका बाजत है। पहली बात त ई सुन लियो कान खोल के कि निर्वंशी, निर्वंशी कहब तू पहिले छोड़ दियो, नहीं त ना रख लगा के चपनिया तहार लिया हींच। बहुत तू हमें भड़कायू, बहुत हमार कान भरियो। तहरन जाती हमार मेहरारू, हमार लड़के इतना दिक्कत सहीन। नाई लड़का है त का हुआ? हम अपने बिटियन का पढ़ाई लिखा के काबिल बनाएब ना कि नौकरी चाकरी करिहें कुलेन, बड़ा बड़ा अधिकारी अफसर बनाई देब अपने बिटियन का यहाँ, समझे कि नहीं? हे जी, माफ कर दिया, आज के बाद हम निर्वंशी, निर्वंशी कब्बो ना कहब, कब्बो ना कहब। आज के बाद तू का कहबू? यह घर मा रह पाइबू तब तो ना। हमरे घर मा, हमरे दिल मा तोहरे लिए कोनो जगह नाई है। निकल जाओ, निकल जाओ तू। हे जीजी, जीजी। काहे कहो बाबू, काहे तना गर्मी देखावत हो? आखिर हम आन का करे कहे? यह तू का समझावे आन है कि अपन गलती मानती, अब ही घर मा रही, समझो? हमें कुछ नाई कहे के बा, ना हमें कुछ समझे के बात है। जो दखिनहा का मन हुए कि हाँ या रहा, तो रहा, ना हमें, ना इनसे मतलब है। ए जी, जहाँ तहार खुशी है, वही मा हमार खुशी है। तू चाहे जौन कुछ भी करा, तोरे जबान से निकला हुआ ना शब्द, भगवान का शब्द हम मानित है। बतिया तो सही ना है, दखिनहिया बेचारी बहुत परेशान है, बिटिया बहुत परेशान है। हे दीदी, हे दीदी, हमें माफ कर दे दीदी, हमें अपने पास से अलग ना करा, हमें अपने पास रखा दीदी, हम तहार सेवा करब, तहार गुलाम बन के रहब दीदी। अरे बहिनी, उठो, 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 तू हमार छोट बहिन हो, रहबो हमरे घर ही रहबो, हमरे साथ रहबो, चलो कोनो नाई, हम तू हिल मिल के रहा जाई। गजब, हमरे सीढ़ी के ना तीसरी पायदान कामयाब होइ गए। अब मजा आई कुल्हिन घरा का। धीरे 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 हम देवक की तरह ऐसन चाटब तीनों जन के, चारों जन के दिमाग ना, जैसे देवक चाटती लकड़ी का। धन्य हो दीदी, तो धन्य हो, बड़ी महान हो। हमें अपने कदमों में जौन स्थान दे दियो, ये तो हमसे नाराज रहते हैं दीदी हो। तिनची बार नहु से कह दियो कि हमसे मान जाए, इनका नाराजगी हमसे नाई बर्दाश्त है। तिनची बार खुश रहा करा हमसे। हमहू बहुत प्रेम करित है इनसे, जितना आप करत हो। चलो ठीक है, कौनो नाई, हम कह दिया, नाई नाराज रही है तुमसे। हाँ, चलो, अब चल के घर मा कारबार देखो, खाना पानी करा, और सबका खियाओ पियाओ। घर मा का काम तू देखियो, बहरे का हम देखब। अम्मा के सेवा संग्रह तू कइ लियो, हमहू कइ लेबे। इनहू के देखभाल, कपड़ा लत्ता है, खवाई पियाई है, ये कुल करे के है। इनहू के, चिंकी के पापा का ये कुल करे के रहता है, हम तू मिलके कइ लिया जाई। हे जी, एका बेचारी का माफ कर दिया, घर से निकालता है, बेचारी कहाँ जाई? हमार छोट बहिन हुए जान लिया, उहे समझ के माफ कर दिया। बहुत अच्छी है हमार दखिनहिया, एक दूसरे के बारे में कितना सोचत ही। हम कुछ भी नाई कर सकित, सारा भार तहरे ऊपर सौंप देहन। जैसन तू कह पाओ, जैसन चलाए पाओ, जैसन चलाओ। तुम्हें ठीक लागत है रखो, नाई ठीक लागत तू घर से निकाल दियो। ए बहिनी, जा, जा तू सबके लिए ना कुछ बढ़िया खाए पिए वाला ले आओ। हाँ, मुँह मीठा कराओ, जिज्जी का, ललका का, बड़े जने, हाँ, अम्मा ही आए हो का, सबका कुछ ना हो तो कुछ चटपट बनाए डालो ना, ले आओ खा दो, आज रसोई तहार। जवन कहा हमारे दीदी, जवन कहा तवन हम बनाए लाई। अब हम कुछ भी ना कहबा, जौन तुहे सरल पड़े उहे ले आओ, सबका खियाए पियाए दिया। ठीक बाटे दीदी। अरे बहिनी, इतना खुशी का बात है कि का बताई। बूढ़ा टेंशन के मारे मरी जात रही, हमरा से मारे टेंशन के रहन कि कवन मेर होई दखिनहिया के। बहुत बढ़िया सोचू, कौनो केहू का दिक्कत नाहीं। दिक्कत आई बिजलिया पैदा करी, ई बिजलिया पूरे घरा भरे के लिए। आ तहरे सब टोला मोहल्ला वाली हो ना, पटीदार हो, देवरान जेठान, तहरे लोग के लिए ई बिजलिया दिक्कत पैदा करी। अब हमरे चाल के सीढ़ी के चौथा पायदान भी कामयाब होइ गए। चली बहिनी, लाई सबके मुँह मीठा कराई। उधर मुँह मीठा हुए और उधर ले तिल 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 तिल, ले पिल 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 पिल, लोटा ले ले भाग आए। लोटा ले ले भाग आए। अच्छा या दखिनहा, या अम्मा, या छोटका बबुआ, अब हम चलित हई ना, चलित हई, राजी खुशी से रहा सबे। अरे हमार जीजी, ऐसे कैसे जा सकत हो? कुछ खाए पी लिया, छोटकी का है लावे, कुछ मीठा लाई कि नहीं, नमकीन लावे, जिलेबी लावे, समोसा लावे, कुछ तो खाए पी लियो। हे जीजी, पता नाहीं काहे ना, हमरे जीव में एक ठो शंका बना है जीजी, शंका। जा तेरी सकही मेहरारू, अरे शक का कौनो इलाज थोड़ी ना है, एह मेर शक करत हो, अपने मर्दा पर कैसे तू विश्वास करत हो, वनहु पर तू शक करत हो अब। सक्का, सक्का नहीं, बात पक्का। हम इतना चालाक हई ना, इतना चालाक हई कि हम चार घर, चार घर बर्बाद कइके आएन, ई पचवाँ घर हुए। ज्यादा नहीं, बस 4 दिन लागी, 4 दिन। देखा कैसन छीछालेदर हम करित है पूरे घर का, पूरे घर के परिवारन का। अरे बिजलिया नाम है हमार, बिजलिया। मोटकी, ए मोटकी, मोटकी। काहे का बूढ़ा मारे चिल्लाता है? अरे बेचारी किंचा भा आराम करे तो हइया तो तुम आराम करे नहीं देते उनका तीनों मिलिन का, बताओ। काहे बूढ़ा हो, रात का में परी जाता है सोवे खातिर, हैं? जन दिन में आराम करती हैं सब जनी। कौन धन्नी आ ढकेला के रात हमरे घर में जन इतना थक जाते हैं तीनों जनी जन आराम कर रही हैं हमें। बताओ, हमका काम है, बिना मतलब के तो हम गोहराइत नहीं हवे। अरे बूढ़ा, तो कौन तुमका ऐसा काम आइ गया है जौन मार यही लागे जरूरी है? अरे बा उठिया आवत जइहे तो बताइ दियो जौन काम होए तौन, कौनो जरूरी है यही लागे तुम काम बताओ? हैं, अब ना तो रात भर आराम कर, दिन भर यहाँ रह टहरा तो फिर आराम करत हो, तो तुम काहे का नहीं कौनो काम कइ लेतू? ए बुढ़ऊ, हमरे बेटवन के फोन आवा रहा है, आवत है तीनों मिला, जाने, मंगाई झोरा वारा लौते दे देते तुमका, जाते सब्जी वब्जी बढ़िया ले आवते जाए, बेटवा आवत है हमार का खइहे पीहे। कहे बेटवा तुम्हारे जौन हवे खिचड़ी, जौन है भरता रोटी नहीं खाए सकते? जैसे हम पंचे खाइत है खिचड़ी और भरता रोटी, हमारे पतोहिए खाता है, वैसे तुम्हारे बेटवे नहीं खाए सकते का? वो सब जने कहूँ कहूँ हुआ है। ए खवउबे काहे ना अपने बेटवन का खिचड़ी आ भरता रोटी? बताओ भला, अतनी दूर से आवत है हमारे बेटवे, कमात धमात है, तो उन्हें सबका जना खिचड़ी आ भरता रोटी खवउबे, हैं? का बा सासू अम्मा, काहे गोहरावत रह्यो? भला सुना न त तुमका तीनों जनी का, जब अइहे त तीनों जनी अइहे साथे, नाही त कौन देखाए परी है? का करत जाती रही अतनी देर से, आय? अतनी देर गोहराए होई गए है, का करत रही है? जा एक ठो झोरा ले आओ, दे दे अपने बुढ़ऊ का, जा साग सब्जी ले आवे जाए। हमार बेटवा आवत है तीनों मिला, समझ्यो? आ नीक खाना पानी बनावा करियो, ई बताए दी थे पहिले तुमका पंचन का, आ जो किंचो बेकार खाना बना त सोचे रहा फिर तुम पंचे। ठीक है सासू अम्मा, जाए थे ले आए थे झोरवा। और कुछ लावे का है, यह लागे बताए दियो। और कुछ नहीं लावे का है। आ एक बात और जाने रहे, तीनों बेटवन खातिर हमरे नीक खाना बनायो खाली बस। अपना पंचे जौन बनावत खात है, वह बनावे खायो, नहीं तो सब जनी मार अंदर अंदर बड़ी खुश हुआ तो हुआ कि चलो अब नीक नीक खाए का मिले। तो उ नीक नीक खाए का ना पावत जइहे तुम पंचे, ठीक है? खाली बेटवन भरे खाना हमरे नीक बनावा करियो बस। ए, तुम्हरे बेटवन के मुँह है नीक का, तो नीक खाना वही पंचे खाइन सकत हैं, हम पंचे कहाँ खाए सकित है। अब जिंदगी में न फोने पर बातो नहीं करे देती बुढ़िया बा। आवत हैं अब की, अब की जिद कइ लिया, चली जा बम्बई, यहाँ रहबे न करबे हमहूँ। कह दिया अब लेके चलो हमका। जाओ का खड़ी हो तुम तीनों जनी अब, आय? जाओ अपन काम करो, जा टहल करो, जाए जौन करे के हुए। आ नीक के जौन खाना पानी बने के चाही बताए दीत है। आ जौन हवे मिठाई उठाई बनाई डारो अपन बेटवा हमारा तीनों मिलन का बड़ा नीक लागत है मिठाई उठाई बनाई डारो जाए के। गोझिया बनाई लियो जाए थोड़े के, थोड़े गुलगुला बनाई के धई दियो, कहाँ बामे बेचारे हुआ कुल खाए का, जौन है अपने हाथे खात बनावत खात हैं, तो कम से कम जतने दिन हियाँ रहते दिन नीक नीक बनाई के दे दियो, खाई लिए, समझियो? ठीक है सासू अम्मा, जाइत है। चलो भैया, जय दिन बेटवे रहिए, तय दिन तनी के खाना मिली। गोझिया गुलगुला का जनी कतना दिन होई गए हमरे घरे बने दादा। चलो कम से कम बेटवे आवत, उन्हें के बहाने खाए के तो मिल जाई नीक के। ए बुढ़ऊ, ढेर खुश ना हुआ। उ बेटवन के ताई खाली हमरे बनत है गोझिया गुलगुला, समझियो? उका नाम सुन के तुम्हरे मुँह में पानी ना आवे। आ ढेर ना खुश हो कि बेटवा आ जइहे तो तुमका खाए के मिल जावा करे। अरे बूढ़ा, ई तुम का कहत हो? अरे बेटवे रहिहैं तो का जौन हवे, हमका पंचन का खाहिन का ना मिली, खाली उ नहीं पंचन का दिया हो खाए का। तब का, बेटौनन खातिर अपने बनवावत हन का तुम्हरे पंचन? कंचन खातिर बनवाइत है। और एक बात हमार कान खोल के सुन लियो, जब बेटवा हमार खाना खाए बैठी है ना, तो वह जगह तुम डोली जावा करे, पहिले बताए दीत है। और जब वह जगह बैठा रहि जइहा, और बेटवा कहिहैं, "आओ बप्पा खाए लिया बाय," तो बैठ ना जायो खाना खाए। ये हम पहिले बताए दीत है, बेटौनन से कहि दियो कि अबहीं हम ना खाब, हमरे भूख नहीं है, नहीं तो ठीक नहीं होए, बताए दीत है। नहीं सोचा निक्का खाना बढ़िया बेटौना खात, तला हमहू बैठ जाई, वह खाना हमहू के मिल जाई। लियो सासू अम्मा, झोरवा ले आए ना। अरे पहिले सुन लिया का का लावे का है। गोभी ले आयो, मटर ले आयो, आ टमाटर ले आयो, बढ़िया नीक देख के, धनिया के पाती ले आयो, आ थोड़ा जौन है पालक ले आयो। हमरे बड़के बेटा के पालक का साग नीक लागत है। और जौन हवे का कहे जात, मुरई ले आयो, एतना कुल ले आयो, ठीक है। अब तुमका रोजे बाजार जाए के पड़ी हमरे बेटा के ताई सब्जी लावे खातिर। अरे कौनो चीज बचे हुए बूढ़ा, यही लागे बताए दियो, ले आउब तुम्हरे बेटवन खातिर, समझो? आवत तुम्हारे बेटवा, चाहे तुम चली जावा करियो अपने बेटवन के साथे साग सब्जी लावे, और चाहे जौन हवे बेटवन का अपने पठाई दीन करियो। हम केहू का नौकर नहीं लाग हन, आज लाय के धई दीत है, दोबारा हमसे कहो ना साग सब्जी लावे, पहिले बताए दीत है। अब का खड़ी है ये नकघिट्टिनिया से? जा तू नहीं जा, अपन टहल करो जाई के, ये हमरे खोपड़िन पर खड़ी रही हो का? जाइत है सासू अम्मा, जाइत है। 10 दिन बाद। हे छोटका, ला जौन है बप्पा आवत है, बला लायन है, ला बच्ची निकाल दे जल्दी, खाना खा लिया बप्पा। जौन हवे अतना नीक खाना बना है, पूरी सब्जी खीर, हाँ, बेचारे को है जौन हवे खिचड़ी मिल जात है राती में, आ दिन में जौन है भरता रोटी देवा देती है बूढ़ा। अब भाई है नहीं बूढ़ा, ला निकाल दे बहिनी, खा लिया बप्पा। आ बप्पा, ए बप्पा, आओ जल्दी चलाओ। अरे बच्चा, बिना मतलब का परेशान हुअत जात हो। आज ई बुढ़ियावा देख ली तो तुहूँ सबका हजारन बात बोली, हम तो जौन बोली तौन बोलबे करी। जौन हवे रह दे, हमका वह दे दे, भरता रोटी बनाए हुआ तो वह दे दे, हम वह खाए लियाबे बच्चा। हे बप्पा बैठी जा, अबहीं बूढ़ा आई है ना, इनके पंचन के साथे गए हैं बाजारे, जौन हवे कुछ खरीदारी करे आपन, उनका लागी टाइम बूढ़ा का, तहले खाए पी लिया आपन, है नहीं तो का भरता रोटी खाई है, कुछ नहीं बनाए हैं हमें पंचे भरता रोटी, जौन है। अब वो सब जने आई हैं तो आपन खाबे करी है बापा अच्छे का, तुम खा लिया आपन, जा खाए पी के बैठो जाए, जब बूढ़ा कहबो करी है तो कह दे हमरे भूख है नहीं, हम ना खाबे। खा लियो बप्पा, जल्दी से खाई लियो, नहीं तो ज्यादा बड़ी नरक होइ जाई बुढ़ियावा जब आई जाए तब। हमारे पतोहिया कतना नीकी हैं, बताओ तीनों मिला बेचारी। अब बुढ़ियावा बहुत जौन हवे ऊ करत है। का कही बहिनी, बेटौनन का एक्को मिनट के साथ नहीं छोड़त है, नहीं तो हम बेटौनन से कुल बताई देइत कि ऐसे ऐसे भैया तुम्हार महतारी करती हैं, खानो पानी सोझे नहीं घर में बने देती। खानवा बड़ा नीक बना है दुलहिन, बहुत नीक बनाए है बच्चा होरी सब जनी खानवा, बहुत नीक खाना। तने दिन बाद मिला, आज पेट भर के खाए पायन है, जान लियो है। हे बच्चा, एक काम करो ना, तुमहू तीनों जनी आपन लइके बैठ के खाई लियो, ताकि जब बुढ़ियावा आवे तो जाने ना पावे कि तुम पंचे खाए हो। खाई लियो, उनका सबका आपन पाछे का दई दियो, बनाए के धरिया रहो आपन, आ तुमहू पंचे लइके जाओ, आपन खाई लियो जाए बच्चा हो, नहीं तो बुढ़ियावा जब आए जी तो खाए कुछ ना पइहो। आ खानवा बहुत नीक बना है, जाओ खाई लियो जाए। हे बड़कई जिज्जी, बप्पा सही बतिया बोल के गए हैं। चला हमहू पंचे खाई लीन जाए आपन हाली हाली। जहली बुढ़ियावा आए तहली खाए पी के मान धोए धई दीन जाए। ओका पता न चली कि जौन हवे हमें पंचे खाई लिहन है। अरे बहिनी, उ दिन देखतियो नहीं कैसे पीछे में आए खड़ी होई गए रहा बुढ़ियावा, हमें पंचे जाने नहीं पावा रहा है। जौन हवे कहूँ वैसे ना आए के खड़ी होई जाए दादा तो। हे बड़कई जिज्जी, हम झूठ न बोलबे, हम का है ना कि हम अपने कमरा में एक थरिया परस के खानवा धाए आइन रहे, जाए तो वह खाई लियाबे जाए हमहू। जौन हवे हमरे भाई, उ भरता रोटी नहीं खाए जात, तना नीक खाना बनाए रहा, तो ओकरे आगे भरता रोटी नहीं खाए जात है। अरे बहिनी, जौन छोटकऊ देख लिया तो का कहिहैं कि खानवा हियाँ काहे ढाँके है रखे है? का देखे पइहैं बड़कई जिज्जी, जब सामने रखे हो ढाँक के तब तो देखे पइहैं। हे नाही तो, अरे सिंगारदानी में एक ठो उका खाली करे हन डोरा अपन, वही में बढ़िया रख दिहन ढाँके के खानवा, ताला लगाए दिहन हवे। का जाने पइहैं कि वहन का रखा हवे। जौन है चाबी पौवा दियाबे न करबे तो का खोले ओका देखे जइहैं। जौन है बजाए तो खाए लिया बजाए के। चल रे मझली, तब हमहू पंचे परस लीन जाए। चल खाए लीन जाए। देखो छोटकी एतनी होशियार है, कमरा में गए अपने लुकवाए दिस खानवा। चल हमहू पंचे जन ऐसे कहीं जाए, अपन लेके चला जाए, अपने अपने कमरा में बैठ के खा लीन जाए। जल्दी बुढ़ियावा आई तहली खाए पी के किनारे होई जावा जाए। अब बहिनी सब जनी इकट्ठा बर्तन मांजे में ना वो करियो, अपन अपन थरिया धोए धोए धाई दिया जाए आप फटाफट। हाँ हाँ बड़कई जिज्जी, चलो चलो जल्दी खा लीन जाए, सही बात है। जल्दी बुढ़ियावा आए तहली खाए पी के किनारे होई जावा जाए। हे बेटवा, जा तुम पंचे खा लियो जाए, खाना वाना खा लियो जाए तो अकिंचा आराम कइ लियो। हाँ, जब से आए तब से कुछ न कुछ खरीदा ही न चला चला था बाजारे हमका लइके। हाँ, नहीं तो खा पी लिया, आराम कइ लियो बेटवा, जाओ। ए बप्पा, चलो तुमहू खा लियो, चलो। हाँ, अरे बेटवा, तुम पंचे जा खा जाए, अब बप्पा तुम्हरे खा लिया है, जा तली तुम पंचे खा चले, अब आवत हैं बप्पा तुम्हरे। अरे अम्मा, काहे का बप्पा चले साथे, हमें पंचन का खा लिया है आपन। अतने दिन आए होई गए बप्पा, कहियो साथे नहीं खाए चलते, का बात है? अरे बेटा, कौनो ऐसन बात नहीं हवे, जा तुम पंचे खा लियो जाए के, का हम थोड़ा देर से खाई है, एकरे मारा जौन हवे, जा तुम पंचे खा लियो, अपन तुम पंचे भुखान होइहो, जा खा लियो जाए गरमा गरम किंचप खाना, जौन है पतोहिए बनाए हुई है, बैठी हुई है बेचारी वो सब। अरे बापा, तो चलो तुमहू खाइ लियो चले, का थोड़ा देर से तो खाता है, कौन ही हमार बहुत जल्दी कही रहिन हमें पंचे खाए का। देखो 12:30 बज रहा है और इससे देर कब खाता हो? चलो खाइ लियो हमें सबके साथे तुमहू गरमे गरम। अच्छा तुम पंचे चलो, अब बप्पा आवत हैं, चलो तो, चलो तुम पंचे खाओ, चलो तहले का आवत हैं बप्पा, बप्पा तुम्हें पंचन के पीछे। ऐसे बुढ़ऊ काम कइन करियो, हम बताए दीत नहीं जाए बेटा उन्हन के साथे बैठ के खाए लागो। अबहीं चला ना जाए बेटा उन्हन का खाए लिए दियो, तो अपन जाए अपन खाए फिर वह भरता रोटी, समझ्यो? अरे बूढ़ा, तुम जस कहिया हम वैसे करबै। आज खाए लिए दियो, तुम्हरे बेटवन का खाए लिए दियो, जब जौन बेटवे तुम्हार खाए हैं तो हमार पतोहिया गोहरिया तो जाबे हम अपन भरता रोटी खाए लियाबे जाए। तुम काहे का हमारे परेशान हुआ, तो तुम्हरे बेटवन के साथे बैठ के ना खाब कहियो खाना बूढ़ा। अच्छा मोटका, एक बात हमका बताऊ, हमका सबका आज 15 रोज होइ गा आए, और जौन हमारे बप्पा हमरे सबके साथे खाना काहे नहीं खाते? हे जी, उ जौन है बप्पा देर से खाता है, यही के मारा जौन है तुम पंचे जल्दी खाइ लियाता है। अब बप्पा बताई जल्दी खाते नहीं खाना कब, तो वही के मारा जौन है नहीं खाता है, और कौनो बात नहीं है। का जानी काहे भौजी, हमका लागत तू पंचे कुछ छुपावत हो, बप्पो जौन है कुछ छुपावत है, आ तुमहू पंचे कुछ छुपावत है। आखिर बात का है? ये से कौन बात है भौजी जौन तुम पंचे बतावत नहीं हो? हे भैया, वो अम्मा जौन है। का अम्मा जौन है मोटका, का कहे जात रही हो? हाँ बताऊ तो नहीं, का अम्मा कहे जात रही हो, का अम्मा कह दिन तुमका पंचन का, बताओ ई। यह देखो, बुढ़ियावा का हमार जौन है एंटरी बहिनी, एन मौके पे हुआ, जैसे पिक्चर उच्चर सीरियल उरियल में देखा को कुछ बतावे चलत है, तैसे तीकर एंटरी होई जात है, वैसे हमार बुढ़िया पट्टा से पहुँची जात है, कानी कहाँ जौन है। अरे सासू माँ, हम कुछ नहीं कहा जात, हम यह कहा जात हैं कि अम्मा जौन है बप्पा से कहबा करत हैं कि जल्दी खा लीन करो, जौन है बेटउआ आए हैं उन्हें सबके साथे खा लीन करो, लेकिन बप्पा जौन है देर से खात हैं, वही के मारा तो है पंचन के साथे नहीं खात हैं खाना। अब खड़ी होइ गई यहाँ बात कहिन करा करिहो तुम पंचे की टहला करिहो घर का। शायद देखी तो तुम्हारे पंचन का घर का टहल करम बड़ी ढिलवाही होइ रही हवै। हाँ, नहीं तो चल अब खाना बनावे के जौन हुआ दूसरी टाइम का, अपन इंतजाम करा चलाए। जौन हवै फरा बनाए डारियो, आ खीर बनाए डारियो, फिर बिहजुनिया सबेरे बनाए रहे बिहजुनिया, फिर बनाए डारियो खीर। जानियो, आ जौन हवै सब्जी बनाई लिहो बढ़िया गो, अभी मटर कुल रखा है। जा फट से कुल बनावे के तैयारी करो जाए। ए सासू अम्मा, अब कैसे फरा बनी जाई? जौने दाल वाल भिगोइन नहीं गए है। तुम तो जौने टाइम बोलती हो, तई जल्दी दाल कहाँ फूली जाई भिगोए के उठे तब? काहे अबहीं का बजत है? अबहीं 1 तो बजत है। जा भिगोए दिया जाए के अपन संझा ले फूली जाई, किंचा पानी गरमाई के, गुनतुत कई के भिगोए दे दलिया। संझा ले फूली जाई, अपन पीस के बनाए डाला जे तीन तीन जनी हो का करी हो? ठीक है सासू अम्मा, जाइत है। यह अच्छा मौका है, बूढ़ा से पूछ ले सबके ताई फरा बने कि खाली इन्हन पंचन खातिर बने फरा। ए हे सासू अम्मा, हम का कहत रहिन है कि सबके ताई फरा बने, कतनी दाल भिगोए दी जाए। ई का अम्मा छोटकी का कहत, सबके ताई फरा बने? आउ का नानी, सबके ताई नहीं फरा का जन हमें थोरे मनइन खातिर बने फरा, हैं? औरा कुछ बनौबे है का? तो नहीं सासू अम्मा, खाली यह जाने के रहा तो वही हिसाब से दाल वाल जाई भिगोए दी जाए के। ठीक है सासू अम्मा, जाए तो दलिया भिगोए दी तब। ठीक है बेटा, तुम पंचे बैठा था, हम अब्बा आई थे जाए देखी जाए, जन दलिया लिया ज्यादा ना भिगोए दे, काहे उनका पंचन का कौनो चीज का अंदाजा नहीं है भाई। अब्बा जाए था आज नानी का बताई थे, जन लड़कन के सामने हमरे पूछती हमें, सबके ताई फरा बने, अब्बा आज इनका पंचन का फरा खवाई था, रही जाए ये। ए भैया, हमका का जानी काहे लागत है, पंचे कुछ ना कुछ तो छुपावत हैं। नहीं, जन हमरे मलकिन कहे कि का कहिन अम्मा से कि सबके ताई फरा बने, कुछ बात तो जरूर है भैया। हाँ छोटुआ, जब से आए ना बम्बई से, तब से देखी थे बप्पा का जौन हवे हमरे पंचन के साथे कबो खाना खाए नहीं बैठे, ता कहा कि इन गए है। और जौन हवे ना, जौन है देखो, हमरे से पंचन से बस बुआले बतुआए ना, कहूँ साथे बाजार हाट आवत जात हैं। कौनो तो बात है ये है। अब की जौन है पता नहीं का ये बात है कि जौन हवे बप्पा नहीं कुछ बतावत है, इनहु पंचन से पूछेन, अपने मलकिन से तुम्हरे भौजी से पूछेन, लेकिन यहू कुछ नहीं बतौती। आज कुछ कहे चली तो अम्मा आई गई, कुछ तो बात है का पता तो लगवहिन का परे। महू सबे पता नहीं कहाँ जौन हवे, बिना मतलब के बतकही मा ऊ करा बाट्यो। ऐसन कौनो बात नहीं कर, ऐसन कौनो बात होते तो मेहरारू होरी हुए, वो सब जनी बतौती ना बहिले। अब तक भरे में सब जनी बोली दिहे होती, बताए दिहे होती। तो चलो, चलो, देखा जाए, बप्पा खेते कोरिया गा रहे, चलो, हमहू पंचे चला जाए, देखा जाए, का बप्पा खेते कोरिया गा हैं, कुछ काम वाम होए तो चलो, कराई लीन जाए, जहुली खन तीनों जने तहुली को। हे छोटका बहिनी, जौन तुम बूढ़ा से पूछ लिहु उनके पंचन के सामानवा ना कि सबके ताई फरा बने, देखियो चाहे बुढ़िया तुमका हजारन बात बोली पाछे का, यह जाने रहा तुमका इहमे नहीं बोले के रहा बहिनी। हे बड़कई जीजी, त का करी, कब तक यह मेर चले अपने घर मा, है नाही त पंचे जन हवा 5-10 रोज बाद चला जइहैं, त फिर वैसे हमरे पंचन के साथे होई, त कम से कम वो सब जने जानी त जाए, नहीं वैसे चला जा जाए, को जाने न पइहैं, बताओ भला। चलो हमार पंचन का है बूढ़ा, चलो कौनो बात नहीं करती, हमें जौन करती हैं तौन, लेकिन बप्पा के साथे वही मेर करती हैं। अरे बप्पा का मनई ना आए, बताओ भला, उन बप्पा का नहीं खाए के चाही, नीक नुआहर बनता है, उनके लइका आए बनता है, तो बप्पा नहीं बैठ के साथे खाए सकते अपने बेटवन के साथे। हे छोटका बहिनी, बहिनी, बात तो तुम्हार सही है, लेकिन का कीन जाए, बूढ़ा को थोरो केउ समझाए सकत है। यह जान लिया, तुम्हार बतिया सुन के उनका आगे लाग होई देही भरिया मा। लेकिन अब का करें, उनके पंचन के सामने कुछ बोल तो सकती नहीं रही हम, जानियो। हाँ नानी, हुआँ नहीं बोल सकत रहिन, वही का तो तुम पंचे फायदा उठावा चाहियो। ये हरियन सुनती न जनी, आज तुमका पंचन का हम बताइत है, खवाइत तुम्हार पंचन का फराब। कइ रे घुंघटारी, फरा खाबे तै, हैं? फरा खाबे? एक बात हमार कान खोल के सुन लिया, सबके ताई खिचड़ी बनाए, खाली तीनों लड़िकवन खातिर फरा खीर, आ जौन हवे सब्जी बनायो बस, और सबके ताई खिचड़ी न बने, बताए दीत है। बहुत ज्यादा फरा न बनाए डारियो, ये पहले बता दी, नहीं जान लिया तुमका पंचन का फिर। अरे सासू अम्मा, उन्हें पंचन खातिर खाली बनउबे हम पंचे फरा, हम पंचे अपने खातिर ना बनउबे। लेकिन सासू अम्मा, एक बात कही, बप्पा खातिर बनाई दिए दियो फरवा। कतना दिन होइ गए बप्पा नहीं खाए न फरा, सासू अम्मा। हे मटका, जतना कही वतना ही करा, बड़ी बप्पा वाली ना बना, ठीक है? ए नहीं तो बुढ़ऊ के वैसे देखत है, ठंडी में परेशानी होत है, आ खाना खाने फरा वरा नुकसान कइ दिए, कहूँ हजम ना हुए, तो चले जौन हवे दवा दवाई करवावे चले आए। जतना कही तो वतना करे, खिचड़ी दीन करे बुढ़ऊ खाली संझक बनाई के, और उनके लिए फायदेमंद रहे, समझियो? ए सासू अम्मा, तुम्हरे ताई फरा बनउबे कि खिचड़ी न बनउबे तुम्हरे खातिर? अब का हमका फरा दिया है जौन हवे, वही मा से चार ठो हमरे ताई बना लिया फरा, खिचड़ी उचड़ी ना हमका दिया लागे, ठीक है? खिचड़ी खा लियो तो राती में बार बार जौन हवे पेशाब करे जाए के परत है उठी उठी दिन के जाड़े मा। काहे बूढ़ा, तुमका ना नुकसान करी फरवा? बप्पा का नुकसान करे, तुमका ना नुकसान करे का फरवा? हैं, तुमहू खिचड़ी न खाओ, फरवा तुमहू कतना मिले अब। तीने मनई भरे के बनी फरा, यह जाने रहो। जब तुम खइहो तो हमहू पंचे खाबे, और जब तुम ना खइहो तो हम पंचे ना खाबे, यह जाने रहो अब। ए छोटकी, का बोलत है, तो चुपाई मारे रहा, नहीं अब जान लिया यहाँ बवाले होई जाई दादा, जानो तुम मारे बोले डारत हो। बड़कई जीजी, यही बवाले के डेरात डेरात आज तालुक ऐसे रही गावा गा, ठीक है? जौन ये कहिन तौन कीन गए है, ये कहिन पानी पियत पानी पियत गएन, कहिन खाना खात खाना खात गएन है, कहिन सोवत सोवत गएन, कहिन जागत जागत गएन है। जौन जौन ये कहा किहिन बूढ़ा तौन तौन करेन है, यही के मारा ये यही मेर करत ही, ठीक है? अब पंचे आए हैं, जानी जान के महतारी का करत है, तब्बे ठिकाए, यह जाने रहो, नहीं तो हम तो अब यह घर में रहबे ना, फैसला होई जाए तब उनका पंचन का हम बम्बई जाए दिया भाई। ये हम पहले बताए दी थी, यह मेर हम ना रह पउबे। बताओ, तीन मनई के चली फरा बनाई, खीर बनाई, सब्जी बनाई, और ओके बदिया अपने तीन मनई खा, चार मनई खातिर जौन हवे ओका बनाई, खिचड़ी बनाई। अब बुढ़ियावा फरा खाए, खवाई भी नहीं आज फरा। अब फरा बनी तो सबके खातिर बनी, नहीं आज खिचड़ी न बनी सबके खातिर बने। यह जाने रहे बूढ़ा टूढ़ा। अरे मोरी मैया, कहूँ हमरे बेटवन से बताए न दिए छोटकी। अरे दादा हो दादा, ये तो विधुआए गे दादा। लाओ कहि दे जाए बनाई लिया सबके खातिर, नानी बनाई डारे फरा, मरी जाए खा लिया जाए, 8-10 रुपया चाहे कौनी मियाँ निबुक जाए दादा, ओहके बदिया तब इनका पंचन का हम बताइत है। जा अच्छा जा, बनाई लियो फरा, सबके ताई बनाई डारी फरा खीर सब्जी। जा खा लियो तुम पंचे चार चार ठू, लेकिन बहुत झउआ भना बनाई डारी कि बासी छौंक के खात जाओ। आई गई बूढ़ा लाइन पे, तुम सोचत होइयो कि 10 दिन का बात है, ओके बदिया पंचे चला जइहे तो हमें कहे तो देखा ही 10 दिन में तो तुम्हार हम अकल ठिकाने ले आइत है। भैया बहनी रे, आज के वीडियो यहीं तक। आगे इमहन का होए, इका जाने के लिए कल के वीडियो जरूर देखत जाए आप सब। धन्यवाद।